वीडियो लास्ट तक देखिए, बहुत मजा आएगा। लिबिर लिबिर हम जानित है तोहरे। कहाँ जाते हो? जात रहे बजारे। ये का ले आया? आलू ले आई, जात ही बेच के भैंसी चूनी लाइब। पैसा वैसा ना रखे, आलू बेच के लेके चूनी। तो शौक लाग रहा है हमें आलू बेचे खातिर। तो हम कुछ कह रहे हैं, याद है? का तुके हम का कहे? जा बेच के आवा तब बताई। ए, रोक के, रोक के। का भाई साहब? एमन का ले बाटे? आलू ले साहब। आलूआ ले बाटे, कतो दारू ना ले बाटे, बिहार बॉर्डर क्रॉस के तस्करी ना त करे ले। अरे नाही साहब, आलू खना तो आलू खन के लेके आए, ले जाती बजारे। काकर बजारे ले जाते? काकर बजारे ले जाते? हाँ। ले जाती बजार घुमाए के लेके आई। बदतमीजी करबे साथ भाई, निकल। ए राजू, बेचे ले जाती का? निकल, तू निकल। ए सेठ जी। हाँ भैया। कहाँ जात है? हम तोहरे दुकनिया पे जात रहे। जात रहे तनी, हम गउँवा कोर का करे हमरे दुकनिया पे जात है यार। हे, ये आलू ले रहे, चलता तनी खरीद लेते हैं। आलू कवन रेट हमार तो आलू खरीद ले, आलू सबके खोदात हो, केहू आलू खरीदत हो? अरे ले लेता, हमें चूनी खरीदे के रहा भैंसी के। मर्दवा 4 आना 8 आना रुपया एकर रेट हो, का करबे के बेच के लइया घरे धइला, बाद में बेच द्या। ए रोक के, रोक के। का साहब, अब का रोकत है? करे तो सही तस्करी ना करे ले, अबहिन बोरवा लाद के लाई गया रहे, फिर बोरवा लाद के लेके आवत है। अरे साहब, हम सोचे यूपी में आलू के रेट ना होई, ले चलत ही बिहार में बेचब, बिहार में 4 आना 8 आना रेट देते हैं, तो हम के ले जाती अपने यूपी में फिर बेचब, का करब? बढ़िया होत हमहीं के दे दे। अरे साहब, बहुत बढ़िया आलू बा, इतना बड़ा बड़ा आलू बा। कै रुपया किलो देबे? 5 रुपया किलो दे दे साहब, तो हम दे देब। कै किलो होई? 10 किलो होई। हले 50 रुपया पकड़, भाग तुरंत यहाँ से। ले साहब, तुरंते ले ले। हाँ, वो बेचा आलू है? हाँ, आलू बेचे है, 50 रुपया बिकल है ये, भैंसी चूनी लेके आवत है। और हमार गहनवा ना लेके गया? करे कहाँ से गहना बनवाए पाई, 50 रुपया में गहना बनी? बस तो भगवती मैं लइए ते हम गहना ना बनवे, हम तो रखो काम ना करब, जाओ कर अपन। करे कैसन सुतत है? का करबे? हमरे भूख लागो, चल खाना दे दे। जाके निकाल के ले खाए ले, हमार पेट पिरात, हम ना उठब। तोर पेट ना पिरात हो तो गहना बदे नौटंकी करे है। नौटंकी तय करे है, जब तोसे कौनो चीज खरीदे बिदे का तब तोरे पास पैसे ना रह जाई। करे एकदम बकचोदे है का रे, उ सोने के गहना होला, चुसनी ना हम तोके 5 रुपया खरीद दे देब। तो का करे 5 रुपया कमाते है, जा कतो परदेस कमाते, ज्यादा कमाते तब ना गहना खरीदते। चल से तोके दवाई दवाई दे, चल। हाँ, दवाइये दवाई देबे, गहना दवाई ना पइबे। चल हमरे पास गहना दवाई ना, चल। गहना ना देबे, चला तू हम दवाइये में बर्बाद करवाई। करे के लिए कहाँ जात है रे? बाबू, एकर पेट पिरात लग जात रहे डॉक्टर के यहाँ। जा सरऊ दवाई करवावा, जब ई नानी देखइन 10 रुपया घरे में, इनकर पेट पिराए लागला। डॉक्टर साहब, एके कौनो दवाई दा, पेट बहुत तेज पिरात हो। ले, ये खिया दे, ने आराम हो जाई। कै रुपया भाई? 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ, इन जय दिन तोहे लिया के आवे लीन, 35 रुपया के दवाई ले लीन, 20-25 हजार रुपया तोहसे एडवांस जमा करावे लीन, इन्ने लेवे को गहना, इन कह रहे हैं, "जइया हमार 1.5 लाख हो जाई, भैया डॉक्टर साहब, मैं बता दे।" हाँ। ले, तोहार 1.5 लाख हो गया, ले जा। अरे, कितनी लतखोर है रे तैं। तू हमको सूरज करम में गहना देता?